बताओ, एक दिन हमरेन कइ रहा कि 5 बजे उठ के खेत गोड़ डारत रहेन। अब लड़कन के जमाना आइ गवा है, कहेन रुक जा भइया, तब जाए बम्बई। कहिन नाहीं बप्पा, हम जाइत है, तू बैल लगवाए के खेत जोतवाइ लिहो। अब बताओ, नाजायज के हमार 2-3 हजार रुपया फुकवाइन ये। देखी भइया, कौन मेर जोतत हैं। अरे बाबू, तनी जल्दी जल्दी चलाओ बैलवन कहिया हो। अरे तनी नीक से जोत देतो बाबू, बहुत उपरहिन उपरहिन जोतत हो, तनी और गहराई लगाओ फरवा। हाय रे बाप, ई लड़का हमें बर्बाद कइ के तब्बे छोड़ी। हम दुइ दुइ पैसा कौनो मेर जोड़ित है कौड़ी कौड़ी, अब ये कुल देखो पानी निहायत फुकवावत है हमार। कुछ समझ में ना आवत है लड़के का करिहें जिंदगी में यहाँ अपने। चली देखी कुछ और, अभी उहू ओरिया जाए के है गाँवों में यहाँ। चली देखी कहूँ भैंस वैंस बैठ जाए। ए भइया, आयो तो घर, पैसवा ले लिहो। देखी भइया, कहूँ उहू टोलवा चला जाई, कहूँ एक आध भैंस मिल जाती तो ठीक है रहा, कहूँ बैठ जात तो दुइ पैसा के सहारा होइ जात। अरे काका जयराम। जयराम भइया। कहाँ रहा तो? तोहरे घर गए ना, चार चक्कर सुबेरो लगाई चुके, मिलते ही नाहीं हो तू। अरे भइया, यहाँ पे बैल लगा के खेत जोतवावत रहेन भइया, तो लड़का एक ठो हमार है, हाँ। वो इतना रईस होइ गवा है कि अब काव बताई। तो कमाए लायक होई पैसवा ना। अरे न सारन कहिया, अब काव बताई, कुछ समझ में ना आई, तनी भर दुइ पैसा कमाए लागे, हाँ। बस लियो सब वीआईपी चीज हेरे लागे। कहेन कि बम्बई न जा भइया, हाँ। और लाओ मिलके दोनों जने खेत गोड़ डारा जाए। अब कहिन नाहीं पप्पा, हमें जाए दियो, हम पैसा भेजे दीत है, जौन है बैल लगवा के जोतवाई दियो। तो तीन दिन बैल कौन जो रहा लगवा के यहाँ? अब काव बताए, अब जनते हो भइया, राज काज अब उनके सबके चलाए लाग। अच्छा हाँ काका, तोहे लगा है ना वो भैंसिया कहूँ देखे हो? भैंसिया? हाँ, जौन बताए ना 15 दिन पहले हो, वहाँ नया नगर चौराहा मिले हो। हाँ, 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 भैंस देखे हन यार। का बताई काका, हमरे घरा के लड़का दूध माठा करती इतना परेशान है कि का बताई, रोज बोला जाइत है, कोई ढंग का भैंसिया नहीं मिलत थी। यार, लेकिन तू देर कइ दिहो, हम खदरुआ के जबान दइ दिहन रहा यार, ओकर बहुत मुर्रा भैंस रही यार, एक ठोरी देखे रहे ना हम, तुही खातिर सोचेन रहा कि तू खरीद लेबो। हाँ। तो तू 15 दिन होइ गई, भाई नहीं की हो। तो का करे, हम हर बार हेरे बाझा रहन, काम धंधा हमरे घरे रहा, तो ना हो तो चलते दिखाई देतो भैंसिया। नाहीं बाबू, अभी हम और जात रहन दूसर भैंस देखे, कौनो दूसरे रोज राखो। अरे काका, ये में ना करो, चलो दिखाई दियो, बस पसंद आई तो तुरंत खरीद लेबे हम। नाहीं बाबू, आज हम चल ना पाइब। हम देखो, एक तो बहुत व्यस्त हन आज, देखो एक तो खेत गोड़वाई, जोतवाइत है, हाँ, हाँ। ओकरे बाद में अभी चली कहूँ और फिटियाई ली एक आध दुइ ठौरी। अरे अब काका, ये हमें ना करो, चलो दिखाई दो, तोका दिखान का जात है, हम घर जानी तो अपने चला जाई, लेकिन दाम दुकान तो एक तो बैठावे खाए। अरे दादा, दाम दुकान हम बैठाए हन सब, बहुत नंबर एक शौक सिंगार ओकर। अरे तब देर ना करो काका, चलो ही। हम आज जाए ना पाइब भइया। अरे लालटेन काका, मान जाओ हो। अब बार बार ये हथवा ना पटको यार, काव बताई, वैसे एक तो खोपड़ी बहुत खराब है, एक तो घाम होत है, अब ये लड़के लोग और जो खाए हैं हमारे यार। तो हो लड़कन के, चार पैसा कमात है, वीआईपी काम करे, तो तुका कौन टेंशन है? चलो ठीक है यार, लेकिन हम भइया जाए ना पाइब, हम जाइत है भइया, एक जन का जबान दिहान यार। अरे काका, ऐसा ना करो, चलो भैंसिया हमें दिखाई दो, दाम दुकान तय हुए, 2 मिनट में ले लेब, ज्यादा टाइम नहीं लागे। अरे तो कोनो दूसर ओका हाँक ले जाई तो बताओ, हम का करबे, हमार तो दुइ पैसा रोजी रोटी छूट जाई ना। अरे इतना जल्दी क्या, सुबेरे सुबेरे भाई 5 बजे बाटे। अब यही तो नाहीं जान पाओ, हमरे सबका यही धंधा टाइम हो, सुबेरे सुबेरे तो पहुँच जात हैं गाहकी। हाँ। तब। अरे अब काका सुनो, चलो, चलो दिखाई दो भैंसिया। जाए दो यार, फिर दूसरे रोज चलो दिखाई देबो का, हम तय तुकार की हाँ यार, उ जान जाओ, तुही ले लेबो का, वैसे छोड़े रहन तो खदरुआ हमें का। आज ले जा, आज ले जा तो घर में खाना ना खाए पइबे। ई का है? मेहररुआ रिसियान ही ना। अब मेहरारू बात है तब तो यार कुछ असल में हम भैंसिया ऐसे खरीदा चाहित है ना कि सत्यारवती सब टिकटॉक, फेसबुक ये कुल चलावत है दिना भर। भैया, आज के जमाना में इतना अब मूड़ पे रहता, कहती, "चलो चश्मा बनवाई दियो।" तो हम सोचते भैंसिया लेबे तो वही बाझी रही है। हाँ, सही है, घास वास काटे, हाँ। खातिर कम से कम बाझी रही है तो का करी चले बताओ? परी? चलो काका, देर ना करो। चलो ठीक है, चलो, चलो, तोहरे काम निपटाई दिया। चलो, चलो, चलो। अरे चलो भैया, जल्दी, तनी भर बहुत देर हुआ था अरे भाई। काका, चलित बाटे हो, काहे परेशान हो? और सुनो यार, हाँ? भैया, हम पैदल चल ना पाइब, हमरे गोड़े में बयार पकड़त है, हमें बैठा के लेके चलो तो चलबे, नहीं तो हम चली थे कोनो अरे तो एम्मा हवैया कम है, कहाँ से बैठाई? हम बिल्कुल बाबू जानी तो नहीं, हम पैदल चल ना पाइबे। तब आओ बैठो अगवा, और का करी? अगवा? हाँ। बैठबो? यही कुल करबो? अब का करी, गर्ज हमार है ना। चलो, चलो, चलो। तो काका भैंसिया ठीक ही? ये का हो, ई तू ना बैठबो? अरे हवैया कम है, गर्जिया हमार है, तू का उनके घर तक ले जाए परी हमें ना। हे ऊपर वाले, कवन मेर के बाबू, तभी कितना देर में तू पहुँचइबो? अरे 10-15 मिनट में पहुँच जावा जी। काका भैया भंगारी। आय? अरे बहुत गलत है हो। अरे बैठा रहो काका, कहूँ सूझ जाई थोड़ो हो। दो भैया, का तोहार बात ना हो तो हम ये जाई तो आई ना यार, तू का बताई भैया, उतारो, हमें बताई, उतारो। हम ना चलवल पाइबे। अरे सुनबो काका, काहे तुम मजाक करत हो यार? यार, तो ये कौन तरीका हो हमें ले जाए वाला? तो एप्पा बैठ लो ना, कैरलवा पे यहाँ। हाँ, ये ठीक रही। हाँ, एप्पा बैठो। पहले बताओ कि गलत है। अरे यार, तो पैदल ही ले चलबो। जब कही तो हवैया कम है तो कहाँ बैठा ली? एरोप्लेन पर बैठा ली काका? चलो पैदल ही चलो यार। हाँ, दिमाग खराब किया हो। चलो लंगड़ाते ही चलबे और का हो। चलो भैया। कहाँ हो लालटेन काका? अरे सुखा भैया, तोहरन घर ही जात रहन। इनहीं के भैंसिया ही का? ये नहीं तो हुए हो। ए, तब कौन दिक्कत है, जब चलो। अरे, तो ऐसे कहाँ चलती, हम जा रहे हैं बलरामपुर, थोड़े काम रहा। हे बाबू, हम तोरे घर जात रहन, अब जानत हो, अब चलो भैंसे दिखाई दो, तब जाओ यार। लेकिन अब काका तू समझन ना आयो, मुकदमा वाला टाइम है, पर गड़बड़ाई जाई, या तो अब वकीले से फोन वोन कइके बताई दी। फोनवा कइ दो वकील के यहाँ, कह दो दूसर तारीख ले ली बाबू, बहुत जरूरी है, चलो दिखाई देतो। एक तो सारे पटीदार हमरे बहुत जलनखोर हैं यार। अब का करबो, सबका पटीदार ऐसा होता है। फोनवा कइ दो वकील के यहाँ, हाँ, कह दो तारीख ले ली। तो काल दिखाई दी तो ना ठीक। अरे भैया, काल ना, हम घरे खाना ना खाए पइबे हो। इनके मेहररुआ बहुत टियाड़ ही, वो कहिस जाओ आज ना लेके आइबो तो आज खाना ना दिए पुहे। अरे कवन मेर मेहरारू राखे हैं कि जब भैंसिया हग्गी जौन गोबरा दी ओके कंडा पथिहे तब बनाए के इन्हें खाना खवइहे, ऐसे तो ना दिमाग लगाई। अरे यार वो बात ना है, दूध माठा करती। ए, समझ गए, समझ गए, समझ अब चलो देर ना करो, घाम बहुत होत है यार। भैया, तो जल्दी लगाओ भैया, मर मुकदमा के बात है, कहूँ लदुवत जाई। हाँ, हाँ, लगाओ, लगाओ, लगाओ। बताई दी। लगाओ, लगाओ। हेलो, वो वकील साहब, ऐसा है कि आज हम आए ना पइबे ना। भैंसिया ठीक तो है। डेट ले लेते हो। बहुत नंबर एक भैंसी ही हो। हाँ, हाँ। तब ठीक है, तोरे पर हमें विश्वास है। ठीक है, अरे जौन फीसिया होई हम भेज देबे, कौनो दिक्कत ना है। ठीक, ठीक, ठीक। चलो भैया, होई गए बतिया। हाँ, बतिया। चलो घुमाओ, अब यहीं से ना चलो। तब हमरे तो सही घर ही किया तो तू चलो। अरे अब तू चलाओ, यादे हम थोड़ी चाय पी के आए थे नैनगर से। अच्छा, तो घर ही आओ जल्दी। हाँ, हाँ, गाड़ी लिहा, तोले साइकिल से पहुँचबो, तोले हम आ चलो, ठीक है, चलिए फिर। ना हो तो चाहवा ले आयो। अरे यार, चाय अरे चलो यार, चाहवा बगैर चुआ जात हो हुआ भैया। कितना दूर है हो लालटेन काका? या ऐसे घूमो बस आइ गवा गए। अच्छा, वो घर तो ना हो। अब भंगारी सुनो यार, एक बात है। का भैया? चला करो। हाँ। यार देखो, हमार काम है दलाले के। हाँ, हाँ। जनते हो भाई, बिना कुछ लिहा दिहा तो मामला बैठत नहीं। हाँ, वो तो बात सही है। तो? अरे तो चलो बैठवाई दी और कुछ हमहू दे दो खर्चा पानी। अरे ये हमें ना करो भैया, पैसा का बहुत प्रॉब्लम है मेरे पास। अरे तो सही है भैया, तो हमहू आखिर में यहाँ दो पैसा ना पाइब तो ये गाँव गाँव घूमे कौन फायदा है? चलो भैंसिया बैठ जाए तो देख लेबे। बे, भैंस के शौक सिंगार और नाक नक्शा इतना नीक है कि देखते जुरते लुभाई जाबो। अच्छा, तब हम खरीद ले, कोनो दिक्कत ना है हो। तब खरीदबो ना तो कहाँ से हमार रोजी रोटी चली बाबू? हाँ, हाँ, सही बात है। यहीं खड़ियाई दो साइकिल, आओ चली, देखी पहुँचे घरा कि ना ये भाई। चलो, चलो, चलो। यार, स्कूल के छुट्टी का होइगा, चार ठो और लाग बांध दीन हमरे भरोसे, अपना चला जाए चाय पिए, हमें बताइए भैंस लगाओ। ए भैया छोटू। हाँ, का भाई? अरे तोहर भैया कौन भैंसिया बेचत हो? ये का कुल हमें नाहीं पता है। यार भंगारी, वही दिना तो एक्के भैंसिया हमें देखाइन रहा, वा तीन चार ठो बांधे मान में से बेचत कौन है हो? का तू नहीं देखे रहो भैंसिया के यहाँ? अरे हम देखे रहे, लेकिन तब एक्के रही। हाँ। अब तीन चार ठो यहाँ पे मान में तो तोका नहीं पता है भैया? हमें कहाँ पता है? तो घरा रहते हो तो एकर कुल के बारे में तोका नहीं जानकारी है? हम खाली पढ़ी तोड़ी थे बस, एका कुल नहीं करी थे हम। तभी का करे चलावत हो? अरे छुट्टी होइगा तो फायदा उठावत है छुट्टी के। अच्छा सुनो, ये देखो भैया आए तोहरे, हमसे रस्ता मिले रहा कहीं ना कि चाहवा पी के हम आई थे। ना तो भाई देखात ना है। का बताई, बहुत देर होत है हो। देर तो हमहू क होत है भैया, हमें आज ले जाए के सजाओ भर हम कोनो मेर के। अरे हमें तुहका खरीदवाए के भैया दूसर भैंस देखे जाए के यार, और तो कहाँ की हमसे नंबरो नहीं धरे, उन्हें फोन करी। नंबरवा जाना तो भैया? नंबरवा तो ना याद है। बा यार लालटेन काका भाई दिखाई नहीं पड़े, कहना 5 मिनट में आई पे। अच्छा चलो बैठा जाए यार, गोड़ पिराए लाग, अब उठते हुई हैं। चलो, चलो। बैठो। जब जेब में पैसा ना आए रहा था, तब्बे गाड़ी पंचर होत है। यह दुई जने बैठा है, पौ नहीं करत है। आई गए भैया। हाँ, आई गए नो। लाओ दिखाओ यार, बहुत देर होइ गए। पानी वानी नहीं पायो? अरे छोड़ो पानी धानी कहीं है। ए भंगारी तू बैठो तनी हर हम देख अरे हम सथवा रही ना। अरे यार तू नाई जान पाइबो, बैठो बताए, हम देख आई तनी, देख ओख ली सब सिंगार कौन मेर का है, वो दो तीन ठो देखात ही ना, हम पसंद के आई। तो दिखाए ना रहा ना, इतना दिखाए ना तू। अरे तो भैया हमें दिखाए रहा बतिया सही है, लेकिन तो अब हम दो तीन ठो देखात ही तो अब कौन वाली हुए? जौन वही दिना तू का दिखाए ना, उहे भैंसिया हुए, दुई ठो तो एक्स्ट्रा बांध दिया ना कि दुई पैसा का आमदनी और हो जाए। हम पचासों भैंस दिना भर में देखे थे, हम भूल गए कौन वाली हुए हो। आओ दिखाई दिया भैया। खदेरू। हाँ। देखो, ऐसा ना भाई, ना यार, तू जौन दिखायो रहा हमें, उम्हन हम पता किहेन यार, तो उम्हन कुछ दिक्कत है, हमें बताइन गउँवा के मनई हो। नाही भैया, दिक्कत कुछ नाही है, गाभिन ही। नाही तो सुनो बतिया, देखो अब आपस में यहाँ यार झूठ ना बोलो, नाही हमहू बाझ जाबे। और देखो अगर रोग बलाय हो तो का बताई दो, हम थाम लेबे। रोग ना है भैया, 6 महीने गाभिन, अब थना थोड़े ना लिया, अब जब जाना तो कि 7-8 महीना हो जाता तो हम परखे लिए थे, हम तो जनते हैं ना, ऊपर झूठ बोलत हो जौन सही न पता चली। हाँ, देख लियो ना, मन देखे में का जात है। यार, हम्मे तो सही बताई, बहिला देखात ही यार। नाही यार, लालटेन, यही मेर बात ना करो हमसे। देखो, आपस में झूठ नाहीं बोला जा तो सही बताई दो, हम तुम्हें नीक रुपया देवाई देबे, नहीं बादी में किच किच हुई भैया तो हम नहीं जानी। अब भैया गाभिन ही तब कहते कि बहिला ही। देख लियो ध्यान से, देखो। नहीं, देखात नहीं भैया। आए है धरिया, देखो। अरे, तू रुका देख नहीं पावत हो, देखो ध्यान से। थना देखो लिया थी कि नाहीं? फूला है थोड़े हल्का हल्का। अरे अब तो हमहीं बतइबो यार, दिना भर हम पचासों भैंस बिकवाई थे। अबे कहिते सही बताई दो, हमें कुछ दिक्कत देखात है भैंसिया में। यहाँ देखो, हम तोहार निकरवाई देब, अइसन बात ना है, लेकिन आपस में झूठ न बोलो। अब दिक्कत है मन यह है कि थोड़े खवाए ना पाए तो झूर होइ गया, और कोनो दिक्कत ना है। भैया खदेरू। हाँ। तो देखो, माटी कहे सोना कहे, सोना नाई होइ जाई। ठीक है, लेकिन अब कहे कि यह बात है कि यार आपस में झूठ न बोलो, हमें बहिला देखात ही। अरे यार, अब तू जान गयो तो चलो छोड़ो, बहिले ही यार ना। तब काहे झूठ बोलत रहो अभी तक के? अरे तो हम कही कौन पता ना परख पइबो तो तहार दललिया वाला पैसा बच जात। अइसन नाई है भैया, देखो दिन रात हम यही करी तब तू हमही बतावत हो। लेकिन यार ते बहुत बड़ा दलाल हिस, तुरंते पहचान गई। तब मने अब जिंदगी बीती जाती है करा, तब तू हमें बतइबो। ठीक है, सुनो, तब ऐसा है खदेरू, सुनो। हाँ। भैंस तो तोहरा हम बैठवाए दी थे, लेकिन अब बताओ कै रुपया लेबो एकर? रुपया तो ये भैया मांगत रहेन कि 50,000। सोच खड़ा हो। हाँ। ये 50,000 के तू बहिला भैंस बेचबो? अरे तो हम जानी थे बहिला ही, तू जानत हो, वो सार थोड़ी ना जानत है। अरे तो तू हमसे बताओ कै रुपया लेबो हो? अच्छा, तुमसे बताई? तब और का, और का हम कहते कि उनसे बताओ। तू यार भैया कुल मिलाए के एका 40,000 में बिचवाई दियो। 40,000 नाहीं, लेकिन खदेरू देखो, एक दाम हम तुम्हें बताई थे, अगर समझ में आई तो हाँ हाँ भरो, नहीं गाँव तमाम भैंस हम देखे हैं, हम ओका खरीदवाई देबे। हाँ। अब ठीक है, और सभी जानत हैं गौवा के मने हुए कि बहिला ही, नाहीं। केहू ले ना जाई। अरे भैया, सनरव नाहीं पाए हैं क्योंकि बहिला ही। अच्छा छोड़ो, हम उनका ना जानी थे, लेकिन हम तो जानी थे। हाँ। हम केहू का आवे ना देबे खुटो तोरे कि जा उनके भैंस खरीदो। अब तब यही मेर करबो आपसदारी में, चलो ठीक है, डील तो करवाओ। हम जौन बताई थे, रुपया 20,000 एकर लियो। बा, छगड़ी बेची था यार, बकरा ईद में यहाँ तो उतने बकरा बिकाए गए होइहैं। देखो, अगर कहूँ कसाई उसाई आए ना, तो एकर तुम्हें 10,000 न देहैं। तू लागत है ना भैंस खरीदवाए पइबो भैया, बैठबे ना करी हमार तहार। अरे बैठी तो तू हुआ का भागत हो हरिया, बैठी कैसे ना? अब काम धंधा देखी कुछ। रुपया 200 और ले लियो। अब एक दाम हम बताई दी, ना तहार वाली ना हमार वाली, रुपया 30,000 दे दो, ऐसे 1 रुपया कम ना हुई। हम तुम्हें बताई दी, रुपया एकर 25,000 देबे, 1,000 दूसरे लेबे दलाली। अगर समझ में आवे तो बताओ, नहीं तो चलिए हम दूसर भैंस दी। भैया 25 कम हुई जाई, 30,000 दियो। तब तू बेच लो भैया। 30, सुनो, नहीं, सुनो। नहीं, अरे छोड़ो, अरे तमाम है। गुस्साओ ना, हियाँ आओ, गुस्साए हियाँ आओ। नाहीं बात है, तू बतिया वैसे करत हो। सुनो लालटिया, 30,000 रुपया दे दियो, और वही माँ की तू का 1,000 दलाली दे दियो। मने ओकर गटई काट ली हम यार। तब कवन कहा हमरे तोहरे घर के हुए? अरे भले कुछ हो यार, लेकिन बहिला तो ही यार, वो काल का हमही से पूछी कि काका हो कौन मेरे के भैंसे खरीदवाई दी हो? तब बताई दियो कि गर्जा तड़फा बिचिक गए। हाँ तो ठीक है, लेकिन रुपया ज्यादा है यार। चलो यार, तू कितने में है कहा तू? रुपया 25,000 नगद तुम्हें देबो, वहाँ में से 1,000 दलाली हम लेबे भैया, क्योंकि हमरे मुँह पेट है। चलो ठीक है, और का? तो 25 पर पक्का? हाँ, पक्का भैया। 1,000 हमार भुलायो ना, नहीं बादी में यहाँ बदले लागो। अरे ना भुलाबे, लेकिन हियाँ बताई। का? ते यार बहुत बड़ा दलाल हिस। जब कहन भैया उमर बीती जाती तो बताओ का करी यार, अब वह रोजी रोटी हमार है। चलो अच्छा ठीक है, आओ। देखो भैया, हमार तोहार बातचीत तय होइ गए है। अब तू जाओ भैंस के यहाँ कोयर पानी चलाओ, अब हम वहू से तनी दिखाई दी भैंस के वहू के यहाँ। अरे तो ठीक है, हमहू चली सथवई ना। का करबो तू जाए के यार, हम अपन दिखाई दी थे, ओका अपन बातचीत किहा ली थे, तू जाओ अपन देखो कोयर पानी करो भैंसिन के। अरे भैया, तो भैंसिया वही खरीदे के तो हम ना रहा, तो दाम दुकान कौन में तय हुई? तब जाओ तू ही बेच लियो, हम जाइत थे। ना हे, अरे गुस्सा ना। तब का जौन हम कही थे वो मेर करते ही ना हो, अब कोनो बात जान जाए वो तब खरीदी। तो ठीक है, थोड़े जल्दी करो, हमें बलरामपुर जाए के। ठीक है, ठीक है, हम देखी थे। ए भंगे। हाँ काका। चलो उठो यार, भैंसिया तुम्हें दिखाई दी। बहुत देर होत है यार, 1 घंटा में आए हुई गए। घाम होइ गया यार। घाम तो होइ गवा। भैंसिया ठीक ही? बहुत नंबर एक भैंस यार, ऐसन शौक सिंगार है कि अब काव बताई तुम्हें। हाँ, सिंगिया उंगिया सही है? देखियो, ये मरकही ही। हाँ, मरकही तो लागत ही, वो बहुत मारे दौड़त ही। नाहीं तो एका ना हम खरीदेन है ना, चलो। वह दे, वो वाली हुआ। अच्छा, अच्छा। देख भैया भंगारी, देख यार, नंबर एक भैंस ही यार। अरे काका, ई कहाँ लायक तू बझाए दिया तो हम, वही कोनो भैंस हुए यार। अरे का बात करत हो? बे मरेट की यार, चलो यार, हम लेबे न करबे का यार। अरे भैया सुनो तो यार, तोहरे लोगन का यह तो कमी है कि जुरते अच्छा, हाँ, वो बताओ, दमवा बताओ, दमवा। देख लो यार, बहुत नीक भैंस। अरे का देख ली काका, दाम दुकान बताओ कुछ ना। अरे पहले देखो, पसंद तो करो यार। देखो, अरे दूधो धो देखो यार, कितना नीक थन वन है, देखत हो? थना वना तो सही देखाते, लेकिन दूबर बहुत ही हो, हमें लागत है। नहीं भैया, दूबर नहीं, खवाए पियाए के का जान लो, मोटवाए। हाँ, अच्छा, जब भैंसिया रुक जाओ यार, रुक जाओ भैया। भैया, हरिया आओ तनी घर। तू काव बिचवा में कूदा रहत हो हरदम यार, नहीं समझ में आवत है। दुई चक्कर तुम्हें हटाई चुके न, अब्बे कोनो बात ना थाम पाओ, जान जाए उ, हैं? अरे तो हमरो थोड़े थोड़े एक्सपीरियंस है ना। अरे भाई, तो तू अपने घर तक अपन एक्सपीरियंस राखो, हमरे एक्सपीरियंस में भाई तोहार ना लागी भैया। अरे वो का तो हम जानी थे कि ते बहुत बड़ा दलाल है। ओहो, बार बार भाई कह के बेइज्जत ना करो यार। लेकिन भाई एक्के बाजी आए ना, तू का तो दुई बाजी गयो। अब का भाई हो काका? अरे कुछ ना हो, चलो देखाई तुम्हें, चलो। हाँ। अब ना आयो तू। ठीक है। काहे का भगावत हो? अरे यार, नाई जनते हो, अब्बे भड़क उड़क जाए ना दिए उतने में यहाँ। हाँ, दमवा बताओ रे, दमवा बताओ। दमवा तो यार, ई मांगत रहा 75,000। चलो काका यार। सुनो तो, काहे भागत हो? अरे, 75,000 हम कहाँ दे पइबे भैया? तुहे 75 नाई देखो, मांगत रहा। अच्छा। तो बिचवा में हम का करे खड़ा हन, बताओ? हाँ, तो बताओ, कितना बात देहे कही? भैया, तुरत फारत जौन है, बहुत मेहनत करत करावत, 46,700 रुपया तय किहिस। नाहीं भैया, तो हमरे बस के बात नहीं बा। अरे यार, तो भैंसिया देखो भैया। अरे का देखी भैया, मरेट की हो, तू कहाँ फंसाई देत हो अरे हमें? बौराहन। काका, दमवा तय होइगा? तू फिर आ गयो भैया, अरे हाथ जोड़ी थे हाँ, बाबू, एक मिनट, नहीं दाम दुकान हम कैली। तू चुप रहो यार, नाई जनते हो तू यार, बतिया काहे ना ले देते हो? लियो तब कैलो हम जाई थे, का करे तब हमें बीच में अरे नहीं, नहीं, चलो ठीक है, बात कही करो। अब ना आयो। ना, ना। हमरे ये समझ में बार बार ओका भगावत काहे हो? नाई जनते हो यार, जैसे अब कोनो बात ना बने। अब वो कह दिया ललचाई जाए, कहे नहीं इतना रुपया हम आउ लेबे तो भड़क जाए कहूँ। हाँ, तो ये बताओ, 46 ले हैं वह? 46,700 पहिया वो हम्मे तय किहिस। अच्छा। और सुनो भैया, 1,000 लेबे हम दलाली तुहसे। अरे यार, इतना पैसा दी तू, 1,000 तो ऊपर से तू का दलाली होती हम। यार, पसीना इहिम देखा तो कहाँ से कहाँ पहुँच गवा भैया। सुबेरवा से 2 घंटा मथत मथत तब जाके तनी बैठाए पाएन है। अरे, पहले भैंसे देखो, 6 महीना गाभिन ही। हमें तो नाहीं लागत ही कि गाभिन ही। अरे तो भाई, छइया महीनवा तो भवा है यार। 6 महीना में कुछ तो पता चले के चाहिए, हमें कुछ दिखाते ही ना है। ये बहुत दुबरान रही भैया, तो अब देखो पता तो चलत है। भैया, और रुपया ज्यादा है, हम लाई ना पाइब। काका, कहूँ अच्छा, सुनो यार, हाँ। कै रुपया देबो? हम भैया रुपया 20,000 दे पाइब, इससे ज्यादा ना। ना यार, तब ना हो पाइब। काका, हम लाई ना पाइब हो, चलो। एक भैंस ही गौवा में यहाँ, हम परसों देख गए ना, चलो वका देख लीन जाए। चलो, बाकी तो हम सेट कहीं लेब, अगर तुम्हें पसंद हुए तो। हाँ, तो चलो, वो हमें अच्छा दिखाती भैंसिया। चलो भैया, हाँ, तो चलो, वही देख ली ना। कहाँ भैया दौड़ाए हो यार? अरे काका, वैसे नीक भैंसिया ही, जौन हम देखे बाटन, परसों आए रहे ना, देख के गए बड़ी नंबर एक भैंसी, बस दमवा खाली नाहीं पूछन ना। तोहे पसंद है? अरे, हमें सब सोना पसंद है, एकदम सींग सिंगार एकदम मस्त है। तब चलो, वह बैठवाए दी था, हमें का, हमें हजारों रुपये से मतलब है, वहू मिली यार, बार बार 1000 रुपए ना नाव करो काका। भैया देखो, अपन रोजी रोटी हुए यार, तो ओका हम कहाँ भुलाई तब जाबे? बिचवा में का कहा, तो तय तो पहले होई तो करकच कह दे तो 1000 रुपया करावे हमार काम है ना। हाँ, तो ठीक है, चलो। तब चलो। चलो। कहाँ है हो? वाह, दे वहीं अगवा घरा है यार। चलो दिखाई। ओहो, चलो भैया। अरे, जब तो हमरे सथवा रहत हो तो अकताई लागत हो, जब तहर कमवा रहत हो तो कहत हो भाई कौनो। यार, खेतवा में देखा तो तीन जोड़ी बैल चलत है, चली उहू देखी ओखी यार, जल्दी से बैठाई दी तोहार। दिमाग को हटा, भैंसिया वहीं तो बान्ही ही चिल्लात हो। ये है हुआ? हाँ, देखो कितना गजब के भैंस ही। काव तू है महन देखान जो तोका पसंद कैली हो? यार, देहिया देखो, देहिया। बिलाई ना गयो। मने देहिया देख के भैंस खरीदा जात है कि नाक नक्शा देखा जात है भैया? का भयो? अरे कुछ नहीं भैया, ये मतलब ये आए रहा भैंस देखे कही हो। हाँ, कल ही आए रहे। तो दाम दुकान का कहत हो? 60,000 रुपया कही थे। दो मरते 60,000 रुपया लायक ही। तब यार। गार्जियन तू ही हो घरा का? हाँ। अच्छा, तब तो तू ही बतवाए के। हाँ। यार, बेचे का अगर मूड होए तोहार, तो हाँ, तो बताओ, बेचे ही बैठाए का यार। हाँ, बैठाए दियो। एक बात बताई, हाँ। देखो यार, सींग ऊंग देखो कौन मेर के लागत है, जैसे मुंडही देखात की। तो सिंगिया सही करवाई लियो ना, ले जाए। मने ओकर कोनो सर्जरी हुअत है, तू हमें एक बतइबो? तो करवाई लियो ना। छोड़ो यार, ई बताओ, रुपया कै लेबो, सही सही बताओ। 60,000 रुपया लिया था। यार, तू तो कसम खाई लियो एकदम से 60,000। हाँ। रुपया हम जाने कै रुपया देबे एकर? हाँ। रुपया एकर 28,000 देबे। जाओ, हम ना बेच पाए। जाओ। अरे सुनो यार, भाई नवा नवा खून है, उबल जात है जुरते। काका, हमार बतिया सुनो। का? जाओ यार। कितना का है भैया दमवा? 60,000। यहरिया बौरान हो, हाँ? मने 60,000 रुपया लायक भैंस। अरे हम कुछ कहबे नहीं किए यार, हम कहाँ बौरान है? अब कहा था 60,000 ही, तो बैठावे जो हमें, तू खड़ा रहो, तू का बिचौं में लबर लबर किहा हो, झूठ है। लियो बतवाओ, तू ही बतवाओ यार। भैया देखो, घर से फोन बहुत आवत है। हाँ। और जल्दी एक यार बैठ जाए हमार, तोहार तो ठीक है। तो 59,000 दे दियो ना। तू ना बेच पइबो यार। रुपया देखो, जात देवावत हम एक दाम बताए दीत है। हाँ। रुपया 30,000 देबे और 1,000 लेबे दलाली तुहसे। ना, तो हम ना बेच पाई। तब भाई, ए सुनो यार, घरा मारा जाबो, मेहररुआ तुम्हें उठाए उठाए के पटकी। पहले एकर सिंगिया उंगिया देखो, कही कौन मेर के मुंडही मुंडही भैंस ले आए हो, बौराइन। तब का करी यार, हमें कौन मेर का खरीदे के बाटे? तो यार ऐसी आओ, ऐसी आओ। अरे यहरिया खड़ा रहो। अरे यार। सुन ली एक बात। बे सुनबो यहरिया यार, खड़ा रहो, बताई। हम कहते मारा ना जाओ घरा यार तू। तो वह तो डर हमहू खाए। तब एखन ना खरीदो यार, हमरे समझ में ना आवत। ठीक देखाती हो। बस देहे मोट के देख लिहो, वही तू लुभान हो। तो एमन कमी का है बताओ? कुछ नाई कमी है भैया, अब तू नाई जनते। तब कुछ करो, हमें आज ही खरीदे के बाटे, हमें घर आज ले जाए के तो ले जाए के। देखो, हम तुम्हें बताई दी। हाँ। वो देखो नाक नक्शम बहुत ही नीक। दूबर ही हो। तो खवैबो यार, तो मोटाए ना जाई। तो उहे ले यार, ई पहलवन से मोटी है, ले जाओ ना, ओका भी खवैबो। पता नहीं भैया, दूध दूध दियत होए कि ना दियत होए। दूध बहुत तो का करी बताओ, तू ही जौन बताओ, जौन करी। देखो, हम तोहरे न भरोसे हन। वो 6 महीना गाभिन ही। हाँ। तब मने बताओ, इतना नीक रुपयो बैठाई दिहन, अभी तोहरे समझ में नाई आवत। तो कुछ कम करवाई दो उनके भैंसिया में, हाँ। सुनो, अगर इतने दिए होए तो दे दियो, नहीं दूसर भैंस हम तय किहा हन। 50,000 दे दियो ना। अब तू वही गाना गावत हो यार, जब तुमसे कहें रुपया 30,000 ले लो, केहू दी हुई नाई। तो जा भैया, हम ना बेच पाई। हाँ, तो ठीक है, अपन भैंस तू बांधे रहो, हम जाई तो बहुत भैंस ही। एक चक्कर तू यार बतवाओ, इन्ने साइड अब भैया जौन काका कहिया वह करब, हम काका के बिना मर्जी का कुछ ना कह सकी थे। तब जाओ, तब बताओ यार, अब हम इनके घरैया हुई, तू जानत ना हो कुछ। चलो काका, वह ले ली थे, जौन होई जौन। चलो। हाँ, चलो, वह खरीद ली थे हो। अरे दादा, बड़ी तेज गर्मी है। लाओ भैया, हाथ गोड़ धोई ली। हाँ, खाना वाना खाई ली, भूख बहुत जबरदस्त लाग गा। आइगा, आइगा, लइटियो आइगा। लाओ रे खनवा लाओ। काका, बातचीत कइ लियो, कौन पता बदल जाए ना दिए। अरे लइबो खनवा, भूख लाग है। अरे खदीर भैया, खाना खाए जात रहे हो? हाँ हो। अरे तुम कहत रहे 2 मिनट रुक के खाए लेते हो। नाही, काहे कहूँ हर जोते जाए के? अरे नाही, वो भैंसिया इन्हें मतलब दे देते हो। हम भैया भैंस वैस ना दे पाइब इन्हें यार। अरे काका कुछ करो ही। तू चुप रहो। काहे हो, का होई है? अरे यार, फिर कहा तो का होइगा? एक बाजी देखाए, कहा हमें पसंद है नाही, तब जहाँ पसंद होए वहीं ले लिए। अरे नाही हो, तू नाही जान पाओ। अब देखो, अभी नवा नवा लड़का है तो लबलबान रह गए, देखायन, कमीवा बतायन ना, वो रोगही तो ही कमीवा बतायन, तब कहिन, "हाँ काका, तू सही कहत हो।" तब चलो ना हो, वही खरीदवाई दियो। तो इन्हें रुआ कह दो, वाला छजबो करी, वैसे अपनो तो है। अब नाही जान पाओ तो लड़का गलती कई जाए तो का करी, ओका कहाँ बहाई दीन जाए भैया? तो चलो कम से कम अब 2 मिनट बाद खाई लो, उठो। नाही भैया, बैठ गए तब। नगदे देवाई। उठो, खदेरू भैया, उठो यार। अरे यार, इन्हें कह दो कि हमार हाथ वाथ ना पकड़े, वैसे मूड़ हमार सनका है इनके ऊपर। अरे छोड़ो हो, रहे दो, तू ही शांत रहो, उठो, चलो दाम दुकान पे है ही न है। ये का जो हम देखाएन बांध के मुंह बनाए है, तब कैसे कह दिस कि हमें नाय पसंद है? अरे काका, उल्टा ना बोले, भैंस बेचत थे ना, मतलब बेइज्जती करी हमार। नाय भाई, देखो उल्टा ना बोलो कोई कहिया। अरे गलती कई दिहिस तो का भो, लेकिन देखो हमार तो हर अब टाइम लागी नाई, दाम दुकान पे ये है। तब चलो खाली खोलाई दो, हकाई दो बस, उठो तब बाद में खायो। अब खाए ली हम तो कहत रहे। अरे हमहू सबके भूख लागे, चलिए अब हमहू सबे हकाई दो, तब बैठ के खाओ आराम से, हमहू सबे चली। हाँ चलो भैया हकाई दे, नहीं तो तोहरे सब कहूँ कहबो कि खवाई दो तो दिक्कत। चलो, चलो, चलो। अरे यार, कहाँ चली? काहे भैया, चलो हकाई दो भैंसिया। हम उतने रुपए में भैंस दे ना पाई भैया। ई काहे हो? अरे तोहरे सब बाहर चला गए यार, भैंस देखे। हाँ, यार तो हम पाल के चरी खवाई दियन, दाम बाढ़ गए भैया, 2000 और एक्स्ट्रा लेबे। अरे नाही खदेरू भैया, यस ना करो। अब काका रहइ दो, नाई दिहे तो बतिये खतम, चलो। अरे रुको यार, तू यह कही तो गर्मी आज बहुत ज्यादा हो यार, भैंस खरीदे आवा गए है तो भैंस खरीद के आज अरे तो 2-2 मिनट पर उनका दाम बढ़त बाटे। अरे तो चरी नाई खवाएन यार इतना टाइम में यहाँ। देखो भैया भंगारी, अइसन है, अब यार देखो इतना समय तो खोटी होइन गवा। और तुहू कहा तो भैंस आज हमें खरीद के जाए के नहीं, मेहरारू मारी हाँ, तो जाए के खरीद के। तो 1000-2000 देखा जब हम बैठाए ली थे, तो परेशान ना हो। करो। तो चलो हरिया हम बैठाए का आई। खदेरू, सुनो यार, का गलत करत हो यार। का गलत करी थे हो? अब यार तनी भर में तू 2000 बढ़ाई दिहो। अरे तो भैया अब तोहरे सब हार गयो यार, हम अपना कोयर बालेन और चरी खवाएन, ओका आटा खवाएन। अच्छा सुनो ई, अगर हमरे न खरीदे आई तब न खवतो का भूखे मार डरते हो? हाँ तो खवाइत ना, लेकिन अब जब खरीदे के यहाँ तय होइ गए रहा तब कोयर न डालित। अच्छा तो सुनो। हाँ। यार बात तो कहा तो 2000। हाँ। रुपया 500 और ले लियो यार, चलो हटाओ यार, देर बहुत होत ही। वो सब बात ना भैया, 500 ही मना हो पाई। अब तो गलत करत हो। का गलत करी थे यार? अब भाव मारत हो। अब भाव मारे वाली कौन बात है? यार देखो, अब हो के यार भैंस खरीदे के है, और देखो यार हमरो रोजी रोटी की बात है, तो समझ जाओ बाबू, ना वो ऐस करो, ऐसन है रुपया 1000 तो ले लो। नहीं। नहीं, अब चलो, अब नहीं, नहीं, अब उठो। अरे। अब कुछ बड़ा छड़ा हम कुछ हमरो वाली करो यार। नाहीं जानत हो यार, थोड़े अब फंस गा है तो का मतलब का है कि चलो 15 से देवाई दो, 500 हम दलाली ले लियो। नहीं यार, देखो गटई न काटो। अरे सुनबो, तोहरे घर से जात है, 1500 रुपया देवाई दियो और 1000 रुपया हमें दे दियो, 500 तू दलाली रख लियो और चलो वो 500 रुपया छोड़ दियो और का। ठीक, ठीक। ठीक है तो इतने? चलो तू उठो, हम हूँ बतिया कैली के बैठा तो तू बतिया कह के आओ, हम चले थे भैंस एक लगा। हाँ, चलो, चलो। ठीक। भंगारी। आई गयो? देखो यार, गलती कर रही हो। का हो? अब बतिया तो सही है कहा था यार, अब इतना देर मेहनत की ही। हाँ, हाँ। तो केहू के मजूरी करत तो रुपया पावत। अरे तो भैया घरा राखे हैं, पर मान लो हम काल लेके जात तो ना खइहैं भैंसिया कहिया। देखो ऐसन है, हाँ। हम बैठाए लिहन है। हाँ। देखो रुपया 2000 तो बढ़ाई देबे किहिस रहा। हाँ, हाँ। लेकिन रुपया हम 1700 पर बैठाए लिहन है। अरे काका, ये हमें ना करो, हम वैसे यार गाँव गाँव दौड़े से तो अच्छा है, 1700 कहाँ आई, कहाँ जाई? चलो ठीक है, जौन तू कहा तो वही सही है, बस भैंसिया तो ठीक चाहिए मुझे। अरे भैया, नंबर एक भैंस ही, तुम्हें कई चक्कर बताई। चलो, अब चक्कर चलो। और देख ली। अब का ओमन कुछ सोना मोती क्यों छोड़ लीन होई? भैया, रुपयो उपयो लिहा हो ना? अरे काका, रुपयवा लइके तब हम चली। धरे रहो, धरे रहो, पर बाद में दिखो। हाँ। तो ऐसन करो यार, हाँ। अब चलो, देखो काका, ऐसा तो ना है कि भैंसिया लेके जाई घरा, बस ओकरे बाद में खाली निकल जाए। भाई, 3 महीना नहीं, लगभग 4 महीना बाद दूध खाओ भैया। 10 महीना बियाई, अभी तो कह रहे 6 महीना भई गवा गाभिन। 6 महीना गाभिन भय होई गवा ना। तो 9 महीना तो बिया थी। नहीं, कब्बो कब्बो 10 पकड़ लियत है। अच्छा, वैसे हमें का करे के बियाह चाहिए बस। हाँ, तो ठीक है। अब ऐसन है, ए भैया, हियाँ आओ हो। का भा, सब तई तुम्हार होइगा? अरे, वो सब बात छोड़ो, अब लाओ का खोलवाओ, हकाओ भैया, अपन पैसा लियो, हमहू चली अपने घरे। हाँ, तो पैसा दियो ना, तब तो हकाई कि वैसे हकाई देबे। अरे, तो पैसा लियो। लाओ। काका, हमें दियो। अच्छा, रुक जाओ भैया, रुक जाओ, काहे परेशान हो? तो हरिया आओ, उन्हें गिने दियो यार। यही खड़ा नहीं रहते हो, झूठा ही परेशान रहा तो क्यों तोहार रुपयवा छोड़े लिया थे? अरे तो दियत रहा रुपयवा तो लाई लिए देते हो, का करे हियाँ बुलाए लाए हमें? अरे तो काहे परेशान हो, कहूँ जाली वाली नोट दे दी, नाई जानते हो तो यहीं ऐसे खड़ा हो, बताइए यार। हाँ, लेकिन सही कहा थो यार। अब वही कल ही एक बात बताई थे, उतरौला में यहाँ ना एक जने ऊपर लस्सी के दुकानी पे यहाँ पियत रहे, 500-500 के रखे रहे ना, तो वह कही थे। 5000 में पाँच ठो जाली नोट निकल गवा। तब अब तू यहीं खड़ा रहो, हम लइके आए थे चेक ओक कइके रुपयवा हो, एक एक ठो छांट के तब लइबे। तब जाओ, बहुत जल्दी करो। हाँ, यहीं खड़ा रहो, देखो भैया बीच में कूदे ना यार। ठीक है, ठीक है, जाओ। अरे गिन भयो भैया भंगारी। अरे गिन भयन काका हो। तब लाओ जल्दी, का हो सुनबो, कितना दिए क है? अरे यार, ओका 46,700 और 1700। अरे लाओ तू 50,000 दियो, ऊपर हम हिसाब करके तब वहीं घटाए बढ़ाए लिए भाई। लो ठीक है। लाओ एक गड्डिया निकलते हो ना। पूरा हाँ, हाँ, ठीक है, ठीक है, हम दे के आई था तब ओका खोलवाई। हाँ, ठीक है, ठीक। अरे, थोड़ा जल्दी करो। हाँ, हाँ, बस जल्दी है। अरे, आगवा ले भाई लियो। ये है। तू ही खड़ा रहो, हम आई थे। जाओ, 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 जाओ। भैया खदेरू, आओ यार, नगद पैसा तुम्हें दे, आओ यार, हरिया तनी छाहे में खड़ा हो जाओ। ये बताओ, 25,000 तो दिए थे तुम्हें? 25,000, 1500। 25,000, 1500, मतलब 26,500। हेलो यार, 26,000 धरो, तुहूँ झूठै वो किहा बाट्यो। अच्छा ठीक है, और का 500 जौन दललिया कहे ना, तू आपन लइ लियो 500। अब 1,000 के बात रही, अब देखो तू गड़बड़वावत हो मामला। नाही यार। नाही, ये अभी देखो मुकरो ना यार, मर्दे के जबान जबान होत ही यार। हेलो, यह धरो, सुनो। लेकिन एक बात है लालटेन बाबू, तू बहुत बड़ा दलाल हो। अब वो पैदाइशी दलाल होई यार, तू नाई जनते हो। लाओ, लाओ, हम गिनी थे, लाओ। अरे रुका रहबो यार, छटपट छटपट किहा हो। ये का बाबू? वो कुछ ना, हम गड्डिये ले आन रहा वैसे ना, तो वो रुपया हमें गिन के देखा। अरे वो घर के हो तो विश्वास करत है भैया। लेकिन यार आधा रुपयवा निकाल लियो तू। अरे तभी 1 लाख के गड्डी रहा, पता नहीं कितने भैंसिया बैठत भैया। हेलो, यह लो 26,500, और सुनो, एम्हन में से हम ही काट ली, 1,000 ऊ और 500 ई। हेलो, नगद, नगद 26,000 पकड़ो। अरे तो हम्मे पहले दियो 26,000 तो हम बताई। पकड़बो? तू 26 तो दियो पहले। देखो यार, अब कचकच ना करो यार, बहुत कचकची हो यार। 5, 10, 20, 25, 26। भरोसा नाई है, पूरा है भैया। चलो ठीक है यार। तो चलो भैया, आप जल्दी से ओका हकवाई दियो। अरे आओ हो काका। आई गए हो। अरे रुपया का मामला है तो तनी गिन गए। अरे सुनबो, ऐसे कहाँ भागा जात हो? का हुई? अब हम चलित है और ओका अपने लड़कवा के यहाँ भेजे दीत है। जल्दी भेजो भैया। ए यार, लेकिन लड़कवा हमार तो हुआँ गवा है यार, बाजार। ओका भेजे दीत है अपने भैया के यहाँ, आए? हाँ, हाँ, हाँ। अरे केहू के भेजो यार, खाली हकवाई दिए बस। चार कदम पठाई दिए। हाँ। घरा तक निपकवाई दियो। नाहीं, घर तक ना जाए पाए भैया, ओका अभी पढ़े लिखे के रहत है ना। अच्छा चलो, हकवाओ लेइन जइहें कौनो में। हम तो भेजे दीत है ओका। चलो भेजो जल्दी भैया। चलो भैया भंगारी, बहुत समय होइ गवा हो, दाम अरे हमहू बहुत देर होइ गा, पैसा दिहो। हाँ भैया। तब एका हकाओ लेके चली यार। तो खोलो जी। अब हम ही खोल के ले चली। हे, यहाँ आई गवा, खोल भैया, खोल जल्दी, बहुत देर होती। कहाँ खोल दे, पूछिया ना देबो 500। पूछिए। ए भैया, काम करो, हमार पैसा दियो, हम ना लेब यार, पूछे यहाँ यार, का काका यार? पूछी तो हक लड़कन का होवत है। तो हम पूछे ना दे पाए भैया, हमार पैसा दियो, हम भैंसिया ना लेब यार। अच्छा, तू भैंसिया खोलो यार, अब हम कौनो में एडजस्ट करब, अब तुम्हारे खातिर हम सोचन ना कहूँ पाई जाब 100-200 तो वो दे दिए करिए का, लेकिन तू भैंस आज लेके ही जाओ। हाँ, तो पूछू छी हम ना दे पाई। ए, सुनो यार, हाँ? 200 दे दो, बाकी हम और मिलाए दी। हमरे भैया काका को रुपया ना है, अब हम कुछ ना दे पाए, पूरा गड्डी तोहका थमाई दिया ना भाई। तब बाबू हम कुछ वहाँ धोखा किहन है, पूरा गड्डिया ओका दे दिहन। तो ओका तो हम का करी बताओ? अच्छा देखो कहूँ परा हुई यार, 200 दे दियो खाली बस। का यार काका? अब देखो भले भैया। यार, है लाओ यार। हले भैया पकड़ पूछी। कितना है? अरे, ई 200 रुपया है हो। ई 200 में काम ना चली, 500 दियो। अरे, लड़कन के हक ऐसा ही हुआ था, रहा तो तू ना करकस करो काका, भैया। आधा काहे निकाल लियो पैसा? नहीं भैया, जौन दिहो पूरा है। हाँ, हाँ, निकारिन। अरे यार, यह कुल कहबो ना, करकस करो भैया, चलो यार। चलो खोलो हो, ले चलो। यहरिया आई जा। खोल भैया जल्दी। खुल गए, खुल गए। चलो। चल भैया, चल दादा। चल। चलो। चल। काका तुम्हें हकाओ हो। अरे भैंस तो बड़ी दिखात ही, अब अरे देखो, गौवा में कहूँ ठहरी ना हो। हाँ, बड़ी मस्त दिखात ही भैंसी, आप दिखान। अच्छा तो भैया तू चलो।